वाह रे हमार किस्मत वाह। तीन तीन चार चार पतोह मिलकर एतना सेवा संगिरहा करत हिन कि हम का बताई। जिउ जुड़ाइ गे राम जाने, जिउ जुड़ाइ गे। काहे के अम्मा, अबहीं तो कल्हियाँ हुआ पंचम्मा काकी से कहत रहू है कि हमार पतोहिया हमार सेवा संगिरहा नाई करती, बहिनी तहार पतोह बहुत नीक बिया। अरे उ तो हम ओकर मन लियत रहन है कि देखी अपने पतोहिया के बारे में का कहत ही। अच्छा अम्मा हो, ई बताओ कि केकर मालिशिया तुहें सबसे बढ़िया लाग? हमार मालिश सबसे बढ़िया लाग होई अम्मा के। देखत है, एक गैलन पूरा तेल लाए के 1 घंटा मालिश किहन अम्मा के देही मइहाँ। अब पूरा तेल सखवाए दिहन, सीझ गवा अम्मा के देह भर तेले से। त हमार मालिश बढ़िया लाग होई, नहीं अम्मा? हम मन लगाए के अम्मा का सेवा किहन है, मालिश किहन है, हमें पूरा विश्वास बाटे कि ई चबिया गुच्छवा अम्मा हमहीं का दे हैं, हमरे ही हथवा में थमई हैं। कहो अम्मा, तू ही बताओ, केकर सेवा तुहें ज्यादा बढ़िया लाग? केका चाभी देबू? हमरे तीन जनी इतने दिन से सेवा संगिरहा करी थे, 4 दिन का तो अबहीं छटका आई नहीं। अरे ओ ललकी, हमरे लिए चारों जनी नीक बाटू और चारों का सेवा बराबर है। अबहीं हम नाई डिसाइड कर सकित है कि केका चाभी दी। अरे मोरी मैया, 5 लीटर तेल सिझाई दिहन बूढ़ा टूढ़ा के देही मा। अबहीं फैसलो नाई कर पावत हिन कि केकर सेवा बढ़िया है। ए तरे सेवा संगिरहा मा त हम्मे चार के चारों बराबर लागत ही, बड़की हुए, मझिलकी हुए, सझिलकी हुए, चारों का सेवा बराबर है। अब तहरे चारों जनी का ना एक परीक्षा और देक परी, ओकरे बाद हम फैसला ले सकतन है कि हम तिजोरी का चाभी और मलकाना केका देई। त ठीक बाटे अम्मा, दूसरका तहार परीक्षा कवन है बताओ। तहरे चारों जनी का परीक्षा ई बाटे ना कि लिया 400 रुपया हम दीत है, और 100-100 रुपया चारों जनी लइ लिया, ठीक बाटे? अब इतने मा, यानी कि 100 रुपया मा सब्जी, दाल, नून, तेल, जौन कुछ लावे के हुए लइके आओ, हमें बढ़िया से बढ़िया जे खाना खवाई, मलकाई तेही का हम दियब। अहि रे मोरी मैया, 100 रुपया, 100 रुपया मा अम्मा कवन कवन चीज आ जाई दादा? दाल, तरकारी, नून, तेल, राशन पानी, ई कैसे पूर धरी? अब 100 रुपया हम दीत है, आ यही मा तहरे लोग का पूरा करे के है, आ फिर कुछ बचाए के लावे के है, हमें रुपया वापसो करे के है। एका जाने रहो, आ यह जाने रहो कि बढ़िया से बढ़िया खाना जे खियाई, ई तिजोरी का चाभी गुच्छा तेकरे हाथे में। अरे अम्मा, ई तो परीक्षा लेत हो हमरन का कि फांसी चढ़ावत हो अम्मा? हाँ अम्मा, सही बात बाटे। इतना महंगाई के जमाना में 100 रुपया में का मिली? हाँ? छठ भरे झोरा ले जा, झोरा नाई भरत है साग सब्जी से, का का खरीदा जाई, का ना खरीदा जाई। सबका सब घबराए गइन। ऐसा नाई हुआ त हम मलकई खियाइब, बहुत मुश्किल काम है। अब हम कुछ नाई जानित, ले 100-100 रुपया चारों जनी लियो, अपने काम पे लगी जाओ, जल्दी से जल्दी और बढ़िया से बढ़िया जे खाना लाई, बस तेही के सब कुछ। चल बहिनी ललकी दखिनहिया छोटकी, चल कुल मिला चली बाजार। हे ललका जीजी, पुड़िया छान भा जीजी, जल्दी करो, जल्दी जल्दी तरकारिया तैयार करो, नहीं कहूँ देरी होइ जाई, हमरे पिछड़ जाब। नाही दखिनही, नाही, देर नाही होइ सकत है, जीतब तो हम ही दुइ जनी जीतब। अरे मोरी मैया, ये दोनों तो इकट्ठवे में बनावत हिन ददई रे दादा। नैना में सपना, सपना में सजना, सजना पे दिल आ गया, कि सजना पे दिल आ गया, हाँ, कि सजना पे दिल आ गया। का रे हे छोटकी, तोर खनवा पनिया कब बनी? आ? न बना हो, चलो हमरे साथे बाजार सौदा ले आओ, तब बनाओ। हम तो भैया आधा तिसरी बनाए भयन है, थोड़ा सामान घटा बा, जाई थे बाजार। अरे ओ जीजी, हमें खाना बनावे में टेम नाई लागत, हम झटपट काम करी थे, तोरे जैसन मोटी थोड़ी ना बाटी कि घुसकी नाई पइबे, हाली कमवा ना कर पइबे। तू जाओ बाजार, आ ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी भिड़ी ही खाना बनावे में, हम बनावे में भिड़ी है रील, जब रील बनाए लेबे ओकरे बाद में खाना बनइबे। हमरे लिए सबसे ज्यादा इम्पोर्टेंट बाटे रील बनाइब। अब हमें अपने दिमागी पा, अपने काबिलियत पा हमें पूरा विश्वास है। तहरे तीनों जनी केतना मेहनत कइ लिया, चाभी का गुच्छा तो हम ही पाइब। ई कैसे हो सकत है रे छोटकी? मने हमरे दुनो जनी परेशान है बनावे महिया, कितना जल्दी कैली। अम्मा कहिना जेकर जल्दी खाना तैयार होई, बढ़िया रही, तही का चाबी गुच्छा मिली। त तू भिड़ी ही रील मा, खाना बनावा ना हो त कैसे? हमरे तो समझ में ना आया, कहाँ तहार चूल्हा जला है, कहाँ तू खाना बनावत हो। अरे बहिनी, अपने अपने काम में सब भिड़ा बाटे। जाई हम एक दू सौदा घटिया जाई, झट से बजरिया से आई, तब वही लगे अम्मा का परोस के खाना दिया और तो हम बनाए हैं। गइन मोटकना गइन, अब हमार चालाकी शुरू। चली देखी का बनाए ही मोटकना। अरे वाह, इतना बढ़िया खुशबू, लाल लाल सोन सोन पूड़ी। हे अम्मा, हम बहुत मेहनत के हई, हमरे ऊपर खुश हो जाए अम्मा, हमरे ऊपर, हमरे खाना पहिया ध्यान दियो, एक नंबर खाना हमरे रही अम्मा। काहे परेशान हो, इ तो वखत बताई। टन टना टन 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 तारा। ले अम्मा, ले, हम खाना परोस के लान, बहुत मेहनत से बनान है तोरे खातिर, बहुत मेहनत से। तो हमरे मेहनतिया के तिनची ख्याल किहियो। हाँ, देखा, सबसे पहिले ला के खाना तुहे दिहन। अरे मोरी माई, हम तो देरी है गा, लेकिन जवन भा बाटे जान परोस के लाई, हमहू झट से दी अम्मा का। वाह छोटकी वाह, त बड़े कमाल के निकरे भाई। आपन गुन आज देखायो है तू। शहर के हुआ, शहरवा मॉडल खाना बनायो है, तो जैसा बरहा व्यंजन। वाह भाई वाह। अब हाँ अम्मा, इतना कुल सौदा लान, खाना बनान, अब 50 रुपया बचायो लिहन है, हम तुहे 50 रुपया वापस कइ दियब। वाह छोटकी वाह, तू हमार पतोह नंबर वन हियो। त चाबी गुच्छा, त अम्मा चाबी गुच्छा दिया हमें। अबहीं तू रील बनावत रहू है, आ तू कब खाब बनाई लिहू, कब लायो अम्मा का दाई दी? आ हमरे तो कुछ समझ में ना आवत है। अब इना सबका खाना चख की है, अम्मा कैसे तुमका चाबी गुच्छा दे दे? ऐसा तो ना हो सकत ना। हाँ दुलहिन, ललका सही बोलत ही, हम सबका खाना पहिले चख करब, ओकरे बाद फैसला लियब। ए सासू अम्मा, ले, हम बड़ी मेहनत से खाना बनाना, हमार खाना चख के बताओ। अहि रे मोरी मैया, ई दुई का दोनों जनी एक ही मेर खाना बनायो है दादा। हाँ? हमें लागत बाटे ना अम्मा कि हमार खाना ये चोराए के लेके आई है। काहे से नी कि ये खाना बनाई नाई है, सारा दिन रील बनावत रही है। आ हम खाना बनाई थे भी नौखवे से, चली गए ना बाजार, अचार नाई रहा लेके आवे, तो अचार वाला हमें देर होइ गए, हमार खाना चोराए के लाई है, तू कब दे दी पहले में। हारत देखत हो बड़की जिज्जी, त तू झूठा इल्जाम लगावत हो हमरे ऊपर, हाँ? हम इतना मेहनत से भी नौखवे से बनाई थी, अपना तो हाट बाजार करत हो। कहाँ तू मेहनत की खाना बनाओ है? चूल्हा दिखाओ आपन। कहो अम्मा, तू ही बताओ, पहले खाना हम ही लायन है ना, तो जेका टेंशन नहीं कि पहले खाना पहुँचाई और हम ही जीती, तब ते ही तो लाई, ते ही तो मेहनत करी। दियो बूढ़ा, चाबी गुच्छा हम्मे दियो। बताओ अम्मा, ये देहात का मनई और मोट का बाटिन, घुसुक नाय पौती, जल्दी जल्दी काम नाय कर पौती। हम सहरउआ मनई, सहरउआ मॉडल खाना बनाए न बाटे। अब भवा विश्वास तुमका ना कि हम ही बनायन है। बतिया त तोर हमका सही लागत है दुल्हनिया, तही लेबे चबिया गुच्छवा। देखे बहिनी, कैसन दिमाग लगान, मटका बनाए रही खाना, लान परोस के पहले बूढ़ा के दे दिहन। बिना मेहनत किया फल पाई गन।